एक बार बोलो जोर से, 26 जनवरी अमर रहे। अमर रहे। भारत माता की जय। महात्मा गांधी अमर रहे। अरे आ बड़की जिज्जी, खाली जोर जोर से नरवे लगाइबू कि अरे गाना वाना गइबू कुछ? गाना वाना गउती तो बहुत अच्छा रहत। अरे ललका, लड्डुइया वड्डुइया कुल मंगा के लाई घरा से कि नाई? अरे आ बड़की जिज्जी, तू अक्का कुल खरती काहे अभी परेशान बाटिउ? तू खाली गाना गाइ दियो नीक कहिया एक ठो, बस। अब परेशान ना हो कौनो चीज खरती, हमरे कुल व्यवस्था कइ लिहे हन। अच्छा ठीक बा दादा, हम गाना गाइत है, सुनो तोहरे लोग। बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे अपन देसवा के माटी, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे अपन देसवा के माटी, बड़ा नीक लागे। नाही कौनो भेदभाव, नाही कौनो भेदभाव, नाही कौनो जाति, बड़ा नीक लागे अपन देसवा के माटी, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे अपन देसवा के माटी, बड़ा नीक लागे। अब बस बहिनी, ज्यादा ना गवाओ हमसे, हम अब ना ज्यादा गाइब वाइब। इतना दिन बाद तो वैसे हम गायन है, अब रह दियो, फिर कब्बो गाइब ज्यादा। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। अरे बड़की जिज्जी, बहुत नीक लाग तहार गाना, एकदम दिल खुश होइ गए। अब तनी सा दुई चार लाइन भाषणवो दइ दियो बड़की जिज्जी, 26 जनवरी के बारे महिया, तबने सबके पता लाग जाए। काहे खरती सब लोग 26 जनवरी मनावत है इतना धूमधाम से। हाँ ललका, आज कुल हमही करी, तोरे आँखी में हमही गड़ित है। अपना तो तोहरे सब खाली जयकारा लगावत हियो, हमसे गाना गवाओ, भाषण गवाओ, कुल हमही करी। बताओ ये, आज कराए लियो, कब्बो तुहू मिलो तब तुम्हें बताइब हम। कुल चीज तुमसे ना कराए लिहन, तो हमरा नाम मोटका नाई, एका जाने रहो। हाँ, तो बाबू लोग सुनो, आज हम आप लोग के बताई तो सबसे पहले कि 26 जनवरी क्यों मनाया जाता है। दरअसल 15 अगस्त 1947 को हमारा देश भले ही आजाद हो गया था, लेकिन तब तक हमारे पास अपना खुद का संविधान नहीं था। आजादी के 3 साल बाद हमें अपना संविधान मिला है। 26 जनवरी 1950 को भारत का संविधान लागू किया गया। इस दिन हमें अपना संविधान मिल गया था, इसलिए हम 26 जनवरी मनाते हैं। हम अपनी वाणी को समाप्त करते हैं। जय हिंद, जय भारत। बोलो भारत माता की जय। अरे वाह रे मोटकी, तई तो कहत रहे कि हम कुछ जनते ही नाहीं, और भाषा दियत हुई एकदम प्रधानमंत्री जैसन। हैं? का कि हम कुछ पढ़े लिखे हइये नाहीं, तब ये का कुल कैसे जानत हूँ मोटकनू? अरे बड़की जिज्जी, आज के दिन तो हमें कितना धूमधाम से बीती कि पूरा गांव जवार देखी कि ललका मोटका दखिनहा कितना जबरदस्त 26 जनवरी मनाइन है। ऐसे मनावा जात है 26 जनवरी। इतना स्पेशल गाना गा के सुनाइन बड़की जिज्जी, और इतना बढ़िया भाषण दीन है। अब का बताई भैया लोग तोहरे सबसे, आज तक तो हम नहीं जानत रहन कि 26 जनवरी काहे मनाई जात, लेकिन आज बड़की जिज्जी बताए दीन है, जान गए हम। अब ऐसे धूमधाम से मनावा जी हमरे 26 जनवरी, 15 अगस्त, 2 अक्टूबर, तोहरे सब मनाओ। अरे दादा, तोहरे सब जवन करत ही, एका कुल बाद में किहो, पहले लड्डुइया बांटो ही, हमरे सब खावा जाए, तब कौनो बात हुए। देखत ही बड़की जिज्जी, जवन तू कहत रही ना, उ सही है। यन्हे बुढ़ंचा को देख लियो, अबहीं कौनो चीज नाई भा है। अये, यन्हे लड्डू दियो खाए के बस, अब लड्डू जैसे निकल दिए अपने घरे तुरंत। अरे यार, जितना खूबसूरत दिन हुए 26 जनवरी, कम से कम कुछ तो सोचा बूढ़ा, हाँ? कि आई बस तुरंते भागो। देखो कितना बढ़िया बढ़िया गाना गावत ही बड़की जिज्जी। बैठो, गाना अब तू सुनाई दियो एक ठो। अब बढ़िया बढ़िया तुम्हें तीन चार ठो लड्डू दे दी थे, खाई लियो तब जाइयो। अरे ललका, यही से तो हमरे सब 26 जनवरी मनावा जाता है कि सब लोग लड्डू वड्डू खा लिए, नहीं तो सब लोग स्कूल में नहीं चला जाते। अब हमरे सब तो देखो, आज यही मनाई लिया जाता सब जनी मिलके अपने टोला पड़ोसी सब। सब गाँव के आधा आदमी अब यही बनाई की है बातें। अब बस सब लोग आई हैं तब और धूमधाम से होई। अरे बड़की जिज्जी, जब आज के दिन अगर तू 26 जनवरी में ना आवे ना, तो उन्हें जिए हुए बेकार होन के। का फायदा ऐसन जिए, जब अपने देश के बारे में कौनो काम काज रहे तब ना करे। अरे माई लोग, आज के दिन तो हमरे मुँह से कुछ उल्टा सीधा ना निकलवाओ। अरे जब केहू ना आई तो उन्हें जबरदस्ती के थोड़ी लेके यहाँ चला आई। जेकर मन कही के आई, जेकर मन नहीं कही के ना आई, तो ये लोग कम से कम ही हो। बस उतने बहुत बाय। अरे ये मोटकी, एक गाना और सुनाई देते तै, त और बढ़िया आई लाग जात तनी, तनिक सा और सुनाई देते खाली बस। अरे अब गाना वाना रहाई दियो, ज्यादा गाना वाना ना सुना। अब फिर कब्बो होई तो फिर सुनाई दियो कौनो कामे काजे महिया। अब लड्डू बांट बांट सब लोग खाई लियो, अब समय ज्यादा हो जाता है। हाँ बड़की जिज्जी, तू सही कहत हो।